ललकी रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के ई भोर भोर जाला हो। अरे खूब मटकाई के कमर पतरी, हाँ, हाँ, खूब मटकाई के कमर पतरी, सैया मारेला, सैया मारेला गड़हिया में गोरैया मछरी, सैया मारेला गड़हिया में गोरैया मछरी। मम्मी, मम्मी, अगर यही मेर सबे करबो ना, तो हम बम्बई भाग जाब। आइब नाई 10 साल। का भई कलुआ? बड़के बप्पा से पैसा मांगेन तो वह 10 रुपया दियत है, तो हम कहेन हमार बेइज्जती ना करो, कम से कम 20 रुपया तो दियबे करो, तो कहत है दुई दाई बेइज्जती करब ठीक नाई है। हम्मे बहुत दुख भय, और दुख में तो तू जनते ही हो मम्मी, हमार किडनी फेल होइ जात है। कल्लू भैया दियक, तोरे पापा भेजिन नाई, और हमहू नाई धरे हई कि तोका दई देई। चना, केराव, गेहूं, मसरी, लाही, चाउर, दाल, जवन कुछ रहा तवन तू कुल चुप्पे चुप्पे बेच बेच ओरुआई दिहे हो। हम्मे बहुत टेंशन है मम्मी, हम सोचित है टेंशन में कहूँ छेदी काका यस हमरो किडनिया ना फेल होइ जाए। उनके किडनी फेल होइ गए मम्मी। सही महिया, कै नंबर से? अरे किडनी नंबर से नाई फेल होत है मम्मी, फेल होइ गए तो होइ गए। अच्छा, अच्छा। मम्मी हमें 20 रुपया दियो तो पापा एकदम एक ठो बात बतुआत रहे तो तुहें हम बताई दी। अच्छा, कवन बात हुई रे? ते हमें बताओ तो, 20 रुपया नहीं, 30 रुपया देबै। तब सुनो, पापा लगाइन रहा एक दाई नाना के लगे फोन। आ चुप दहिजरा का पूत, यमहे नई बात काव है, वही तो तिसरिया लगावत रहे। अरे बतिया सुनो, बतिया काव बतुआनिन। हाँ, हाँ, ठीक है, बताओ। पापा कहिन नाना से कि हम्मे तू गाय बताई के नागिन थम्हाई दिहवाए, हमार तो जिंदगी चौपट होई गए, ना जीही मा हम ना मरही मा। तो तुअर नाना काव कहिन? नाना कहिन, अरे भैया तुअर तो गरीमत है, हम तो ओकर महतारी झेलित है, सोच लियो। अरे तुअर नाना एक नंबर का आई बहा है, पिए हुए रहिन होई है। अच्छा ठीक है मम्मी, हम्मे ना बताई कि कलुआ बतावत रहा इसे। लाओ 20 रुपया पक्का भय रहा, 20 रुपया हम्मे दियो, हम चली चौराहे पर। भागिन जाओ दहिजरू के पूत, नहीं के नहीं बा तुहे चप्पल है चप्पल, लाठी न लाठी, डंडा है डंडा, खूनी ढारब। आए, आए, अरे, ई तो सरासर नाइंसाफी है मम्मी, का बेईमानी कहत। तू ही कौन ईमानदार हो दहिजरू के पूत, वो कौन ईमानदारी के ठप्पा लाग है तोहरे? तोरे बात के तो हमें भरोसा तनिको नाई है, ते झूठे कहत होबे। मम्मी, हम भले हयन हल्का, लेकिन हमें हल्के में ना लिहू। हम आग लगाई देब तोहरे और दादी के बीचे में। खूब होई झोटा उखरौवल और खूब देखब तमाशा। अरे का वंसे ते आग लगाई देबे? ये शायद बहुत खुश रहत ही हमसे। एक दिन टानिक वानिक लई आयन रहा, बहुत खुश रहत ही हमसे। अच्छा, वन्हे खातिर टानिक लाए रही हो। अगर हम कही दी चॉकलेट लई आओ, तो सात पुश्त उखरी परत हैं। ए दहिजरा के पुतवा, तो कवन गोहूँ बेच के लायन रहा? वन्हे की पेंशन आए रहा, 3000 निकालेन, 200 रुपया के टानिक लई आयन, 200 रुपया के टानिक लई आयन, वनहू खुश, हमहू खुश। अच्छा, 2800 दिन दहाड़ में फलका मार दिहू तू। हल्का नहीं, एका इंसानियत कहत है। देखो, तीनों हजरवा नाई धरेन, 200 खर्च कई दिहन वहाँ से। अच्छा, अच्छा, तब तो और भयंकर आग लगाइब हम। तोहरे आग लगाए कुछो नाई होई, दुकानदारवा से हम पहले न बताई दिहन रहा कि इनसे बताई दिहन इनके खाता में पैसा नाई है, इनके यकीन ही नाई परी, जाओ आग लगाओ। मम्मी, इतना भर कहे का है कि दादी तोहरे खनवा में मम्मी जहर मिलावे के कहत रही। अरे हम कब कहन दहिजरा के पूत? तू कहे हुआ चाहे ना, हम्मे इतना विश्वास है ना कि इतना कहे के बाद मा दादी खनवा छुइहैं नहीं। खाए का तो बहुत दूर की बात है। तू दहिजरू के पुतऊ, इहे कुल दिन भर करत ह, पढ़े लिखे के ना कहो। एक दाई जब पापा भाग गए रहे। केकरे संग दहिजरा के पुतवा, कब भाग गए रहे? अरे केहू के साथे नाई भागे रहे, का बताई, भागे वाला तो शब्दवै बुरा है। एक दाई खाना वन्हे नाई पसंद आए रहा, मारे गुस्सा के भागी गए रहे चौरहवा पे। हम्मे तो कब्बो ऐसन नाई कहिन कि आज खाना बुरा है। याद करो, याद करो, जब एक दाई खनवा खात मा हम रोवे लाग रहेन, इतना तीत रहा, बाप रे बाप, जैसे जहर। तो तोरे लिए तीत रहा ना, ते है एक नंबर का ई बहा, मैं तो कहत रहे बहुत नीक है, बहुत बढ़िया है। भाई तो बात है, जब हम कहेन पापा हो नमक और मिर्चा इतना ढेर का भरा है वहाँ, तब तू काहे कहत हो कि बहुत बढ़िया है? हाँ, तब काव कहिन? बस इतना ही खाली कहिन कि भैया जब तहार बियाह होइ जाई तो तुहू का नमक और मिर्चा ज्यादा नाई लागी। कलुआ का करत है बे? तुहू बड़के बप्पा आए हो घाई बिनुआ न रगरे, 20 रुपया नाई देते हो, आए हो कहे कलुआ, कलुआ का करत है कलुआ? अरे हम यस भालुक होई गएन हैं, 20 रुपया लायक नाई हन। टेंशन ना लियो, जौन एक ठो एक्स मा कुल तू छुपाए हो, पहले लाक मारे हो। अब है बड़की अम्मा से हम बताइत है। अरे, अरे कल्लू नाराज ना हो बे, ई तो आपस के बात होए बे। हमरे हंसी नाई निकरत है, हमरे मुँहा से निकरत है आगी। आओ चली, आओ चली भैया चौराहे पे समोसो खवाई देब तुहैं अब्बे। अरे जने एका काहे नहीं समझौते हो कि पढ़े लिखे जावा करे? अरे ऊ हमही का समझाई देत है, तुहसे काव बताई। अरे कल्लू बेटवा पढ़े जावा करो यार। अरे बड़के बप्पा अब काव बताई, मास्टर जितना जानत रहे सब पढ़ाए भए, अब उनके पास कुछ बचे नाई है पढ़ावे का। अच्छा, जवन पढ़ाई सब तोका याद होई गवा? हाँ, तब का। एक दिन कहिन, जे हमरे सवाल के सही जवाब दी, वनकई छुट्टी। इतना कहते भरे हम आपन बस्ता उठाए के फेंकेन वनके आगे। मने मास्टर साहेब के लाग तौ नाई? नाही, नाही, बारंबार बच गए। और पूछिन बस्ता के बहावा, हम कहेन हम। दइ दिहन ना मास्टर साहेब सही जवाब, उठाएन बस्ता चलाएन घरे। लेकिन आवत आवत एक बात कहिन कि जहिया अइबो तहिया सूजी मिली। का ना जानो मम्मी, तब्बे ठीक है। हम वनके सवाल के सब जवाब दी, वह हमरे सवाल के जवाबे नाई दे पौते। वैसे कलुआ ना, तोरे बहुत दिमाग है यार, और ते बहुत खूबसूरत है। ढेर झूठ ना बोलो, बड़े बुजुर्ग पे हाथ नाई उठावा चाहित है। कवन सवाल रहा तोर जौन जवाब नाई दे पाइन? वैसा हम ई कहत रहे ना कि भारत रत्न घत एक ठू वैसा हरामखोरो रत्न होए के चाहत रहा, ऊ तोका मिलत। सवाल सुनो खाली, ढेर दिमाग ना दौड़ाओ, नाई तो काओ थक जाई और का, हरदम खुर्राने रहत हो। चल सवाल बताओ, ऐसा कौन सा वाहन है कि जिसमें सवारी आगे बैठती है और ड्राइवर पीछे? अरे ई कवन सवाल हुए? का भाई, दिमाग का बत्ती गुल होई गए? ई कवन सवाल हुए? सवाल हुए, कल्लू का सवाल हुए। तुहैं का लागत है कि हम दुई और दुई कितना हुअत है पूछब? कवन ऐसा गाड़ी है कि जेमा ड्राइवर पीछे बैठत है? सोच के जल्दी बतावो। नहीं बताए दे भैया, दिमाग हैंग है। उ नाव हुए नाव, जवन पानी में चलत है। अरे साला, दिमाग ही नहीं पहुंचा वहां तक। एक ठो और सुनो, वो कौन सी ऐसी चीज है जो गर्मी में जम जाती है और ठंडी में पिघल जाती है? काव हुए भैया? कुल हम ही बताई, कुछ तुहू बताए ढारो। पता नहीं भैया। उ नाक हुए नाक, सबके पास है, जवन ठंडी में पिघल के बहत है। चलो एक ठो और बताओ, आग में जल जाने से क्या होगा? दर्द होई दर्द। हाय मर्दवा, बुझ जाई। उ कैसे भैया? आग में जल जाए, जल यानी पानी, आग में पानी जाई तो उ बुझ नहीं जाई? अरे हाँ यार, सुनो एक ठो और बताओ, ऐसन कवन चीज है कि ओका जितना ही फाड़ो उतना ही आवाज निकरी? लकड़ी हो सकत है भैया। है यार, गला हुए गला, जितना ही फाड़ो उतना ही तेज आवाज निकली। चलो एक और बताओ, पानी में काव खाए सकत हो? चाहे जवन खाओ, कौन ओकरे जबान है कि वो आई मिनहा करे? देखो बड़के बप्पा, आढ़ा टेढ़ा जवाब हमें पसंद नाई है। तो तही बताई दे, वो गोता हुए गोता, पानी में गोता खाए सकत हो। यार कल्लू, तू इतना हुसियार है। अरे वो हमरे कहे के मतलब हुसियार है, लेकिन फुलगेनवा का पसंद नाई अउते ते। बड़के बप्पा, हीरा का परख खाली जवाहिरी जान पाई। आगरे के लड्डू देखत हो, जौन 2 रुपए का आवत है, देखे में कितना खूबसूरत रहत है। ऐसे हथों में लेकर दबाई दियो, बस फुस। वह खूबसूरती पर जात ही, और खूबसूरत तो गदहा होत है। यही कुल के नाते भैया, मोहब्बत छोड़ दी हमने। काहे? मोहब्बत शरीर के लिए हानिकारक है। फेफड़ा सलामत रहत है, लेकिन कलेजा जलाई देत है। ई तो वह वाली हाल है कि गटई भर खाना धइ के ठूस लियो, ओकरे बाद कहो हमरे भुखिए नाई है।